तै निकल पहले यहाँ से, निकल। अरे साहब, अब उनका लइ जाता, उनके मेहररुआ थोड़ी चहिया बनाई दे, पी ले तो जा। चल दे। ए, तो संभर के रहे यहाँ। हाँ, साहब, जिन लइ जा। अबहीं ना लइ जाब। जाते जाते मेरी एक राय ले लो, जाते जाते मेरी एक राय ले लो। आगे तो बोल। चाय ले लो, चाय ले लो। सारे हियाँ मार, चल। एक्शन। जल्दी जल्दी खूनबू ढंग से कि नहीं? हमका खूने में एको कसर ना छोड़ तू। खूनत ही। अकर ई बताओ, लिपस्टिक काहे में इतना हल्की लगाए या? गाढ़ी लगाई के आवा कर, समझू कि नहीं? नहीं दुकान ना चली तो थबड़ियउबो करब। अच्छा, हमरे वजह से तू दुकान चलउबे? वही हिसाब से चलती नहीं है मतलब। होई गयो, जल्दी से लावा डाला। ला, डाल ले। एका देबू? ए चाय वाला बोलत बा, बुढ़वन के मना डोलत बा। पैसा लावा हेर हेर, चाय पिया ढेर ढेर। एक चाय द्याओ। और काका, का हाल बा? ठीक है बा एकदम। तनी साइड बैठ। कहत रहे चहिया उनके हाथों से देवा देते। पीबे के ना काका तू? अरे पियब थइये, थोड़ा उनके हाथों से ज्यादा मिठास आ गया। चुपचाप बैठ के पिए, ज्यादा जवानी छाई है का? ऐसे बैठे रहो तने। ये चाय ले लो, चाय। चहिया मस्त बनी है काका। एक नंबर। मस्त बनबे करे, नहीं बनवाए यही। तब ज्यादा मिठास गया। ठीक है फिर। एक नंबर है। का एक नंबर है काका? अरे चहिया तो है। होश में होके बोला काका, समझे कि नहीं? ए, पहले घूंघट काटते। और तनी से। बस। हाँ, ऐसे रहू। काका तो आधा घंटा सबे चाय ना चुकी। यार मस्त है, कहाँ चुके? केहू आधा घंटा चाय पियत यार एक कप में? अरे अब का करी, 10 कप पी? पीते ना, हमारे फायदा है। जब एक कप के पैसो ली नहीं तो का करी? हाँ तो लावा तो पैसा, जा यहाँ से। रुक जा, जात ही। एक्स्ट्रा पैसा लागे देखे क्या? एका जान ल्या। हाँ, तो फिर हम दिना बैठा रहा, तोका देता है 5 रुपया और। 5 रुपया नहीं, 500 चाहिए फिर। 500 भाई ना दे पाओ। ले। हाँ, जा। चला फिर आओ तो एक आध घंटा पिए बाद। ऐसे बचिन के रहू, ई बूढ़ो बहुत खतरनाक लागत है, रद्दी है। ठीक बा। हाँ। ए, एक मिला आवत है, बढ़िया से आवत है, तने लोग बैठे रहो हिसाब से। एक चाय देहो। भैया, कुल्हड़े में दी कि प्लास्टिक वाले में? अरे यार भैया, प्लास्टिके वाले में दइ द्या। दाहिने हाथ से दी कि बाएं हाथ से? अरे यार, दाहिने हाथ से दइ द्या। दाहिने हाथ मतलब आपे हाथ प्रयोग करी कि इनके हाथ से? ए भाई, उन्हीं के हाथ से देवाई द्या। उनके हाथ से रेट बढ़ जाता है, हमारे हाथ से उतने रहता है। यार, कैसे उनके हाथ से रेट बढ़ जाए, बताओ ता? हथवा तो उहै है। भैया, गोर है, मुलायम है, क्वालिटीदार है। एक काम करा भाई, अपने निकेश तू द्या, लेकिन जल्दी द्या। तोहार किस्मत फूटी है। नहीं, नहीं, हमार किस्मत सही है, तोहार गिलास फूटा है। है ना, ले। भैया, चाय में कमी पउबे न करबे, एमसी बनवाए है यार। तब तो यार, हम सोचत है आज हमार टेस्ट कैसे एक नंबर के है। ई है यार। का? थोड़ा आज फीकी है। भैया जानता है, यहाँ तोसे ज्यादा शुगर के मरीज आवत है ना। अरे हम चहिया ना कहत ही यार। तो? तोरे मेहररुआ के लिपस्टिकिया। देख ले, बतावत रही ना। कल से खूब ढेर के लगाई कब, ठीक है? हाँ, हम तो कहते यहीं लेहे रहा करा। का भैया, अरे कुछ ना यार, देखत रहे यार। बिस्कुट उस्कुट चाही? ना, बिस्कुट ना चाही यार। बताया। ये चाय, चाय। कहो भैया। हाँ। ई बतावा, पैसवा चिल्लर लेब्या कि नोट? भैया, चिल्लर दे द्या। अच्छा, दहिने हाथे से कि बाएं हाथे से? दाहिने हाथे से दे द्या। अच्छा, ई बतावा, तोहरे हाथे में दी, तोहरे मेहररुआ के हाथे में? अरे, ओकर हथवा मुलायम है ना, नरम है। हमरे हाथे में दे यार। अच्छा, ले, एक काम करा। का? वो घोड़वा दे दे। पैसा। ले, कहो। पूरा है माल? अरे पूरा है, कहा तो यार, तोहरे कियाँ से कई बार लइ जा चुका है यार, कुछ कम करा ना। का कम करी? एक अभी का होगा थी, कम ना होए, समझे कि नहीं? अच्छा, दे यार। पीछे रखे है का जल्दी से? अरे यार, ले हम जाते ही, डरात तू है यार। केउ पता पाइस तो ठिकाए ना। अरे यार, हमसे ना ठिकाए, तोसी? तोसी ना ठिकाए। अच्छा। ये चाय वाले, ए चाय वाला बोलत बा, बुढ़वन के मना डोलत बा। आवा भैया, चाय ले ला। का भैया, चाय चाही? चाय पियावा। भैया, 5 वाली चाही कि 500 वाली? ओ, 5 वाली और 500 वाली में का अंतर है? भैया, 500 वाले में इनके हाथे से मिले, 5 वाले में हमरे हाथे से मिले। वो अपने हाथे से पियइहैं ना? पियइहैं ना, सिर्फ बना के दइहैं बस। अरे, जब हाथे से पियाओ तो 500 ले। हाँ, तो हम दीदी से बताउ दे। अब भाई ड्यूटी पर है। का दे? पियावा ये फिर। ठीक। 5 वाली दे भैया। ठीक है, ठीक। अच्छा, ये अपने हाथे कम करे है, मतलब नहाते धोते ना का? फालतू मजाक ना समझा, नहाइत रोज। ना, भाई, रेट कम है। बैठे। ले पकड़ा। ले पकड़। हम दीदी से बताउ दे, बता देते फिर अगर ले पकड़ कहबे तो। का बताए देबे, हैं? ये थोड़ के इज्जत से कहा ले पकड़ा। का भैया, किस ड्यूटी उटी पा का तू सब? कोनो बिजनेस उजनेस काम, मतलब कि अफसर उफसर हा का? अरे नाही यार भैया, इनके साथे ना हमरे बहिनी के शादी भय बाटे यार। हमार बहिन हमका ड्यूटी पे रख के आए कि इनका जौन आटे उल्टा सीधा काम करत है ना, उहे देख रेख करे बिना। ओ, हाँ। अच्छा, हम सोचे भैया कोनो नौकरी वोकरी करत है। नहीं, नहीं। अब साले ने की बहरे तू इज्जत करो, घरे में रहता है मेहरारू, हमार मेहरारू। ज्यादा ना बोला करा, दीदी से बताइ दे। पैसा लावा, हेर है, चाय पिया ढेर ढेर। तो काली चाय बनाते, दूध ही ना बनाते? बनत भैया, दूध खतम है। अच्छा। हाँ, बिस्कुट उस्कुट चाही भैया? कब है? भैया, हैं? 500 और लागे फिर। किधर गए? जौन करता है तू। अरे, अपने हाथे चाय थोड़ी दे हैं। दे ना, हाँ यार, देखत तो है। हाँ, भगवान आँख दीना देखत है ये। हाँ, दीदी से बताउ देब हम। अबे साले, कुछ और देखत ही। हिसाब से रहा ऐसे। माल मिली जरूर। गैंग तगड़ी लागत है। ठीक बा। हाँ, लेकिन अगर भियान से अगर ये वाली लिपस्टिक हल्की वाली लाग न, मुँह देख खून ही देब तोहार। ठीक है। ओ भाई, चाय वाले। हाँ भैया। ये तो लुगाई है। हाँ भैया, हाँ। काफी मस्त है। रुका ता भाई, हम दीदी के लगे फोन लगाओ। साले, चाय मस्त है। भैया, हाँ। जौन तू कहा था समझा, तई होश में बोला। ना भाई, चहिया मस्त है, जुकाम पकड़े रहे तो सही हुई है। हाँ, हमका कमजोर ना समझे, ऐस तैस आदमी ना वही। जब चाही तब उठवा ली तोका सबका, इछने बैठे बैठे। ना, खुदे उठ गया था ही। कहा थी भैया? हाँ। घोड़ा मिल जाएगा। हम तबेला थोड़ी खोले, इहाँ घोड़ा ले आया तू। ओ, तबेला वाला घोड़ा ना है। हाँ। चले वाला घोड़ा। कौन घोड़ा? हियाँ कौनो घोड़ा ना रहा, समझे कि नहीं? अरे देते यार, काम है। भैया देखा, हियाँ घोड़ा वोड़ा ना मिलत यार, बताओ तई ना। हियाँ सिर्फ चाय मिलत, बिस्कुट मिलत, मसाला मिलत, ये गदेला वाली चिप्स उप्स मिलत है, समझे कि नहीं? चला ठीक है, चलत ही। हाँ, चला भैया। पैसवा? पैसा? पैसे दे। पैसा हमरे लगे ना है बा। अच्छा दे, मैं बहनी की तरह तू कंजूस है यार, दे। दीदी से बताए देब हम। अरे लइ ले हमसे। ठीक है। भैया, तू दोनों जीजा सार है का? हाँ। ले भैया। हाँ ना, ले। चला। इन्हन कौन है, घोड़ा मांगे जा रहे हैं? पता नहीं, पर हम तो दे दिन होते। हाँ, बतावत कि ऐसन सबके देत रह, बिना चीन्ह पर्ची के गावत ही, फंसाव साथ ही तो होइ गया। तब तो दुकान खुली है, समझो कि नहीं? ओ, हमका लागत है यार सीधा है, बंदूक उंदूक ना देत। चुप रहा यार जीजा, ई बंदूक उंदूक देत है। काहे कि जब तू पूछे लागे है ना, हाँ। देखा ओकर जबान कैसे लड़बड़ाए लाग है और मुँहे के रिएक्शन कैसे बदल गया है। कंफर्म है फिर? कंफर्म है यार जीजा। एक काम करे, चला। चला तुरंत अबकी छापा मार दे। चला। ए, चाय वाला बोलत बा, बुढ़वन के मना डोलत बा। पैसा लेबा, हे रे, चाय पिया, डेट है। ए, चाय, चाय। का रे भैया, घोड़वा चाहत रहा। यार भैया, कितना बार बताया, घोड़ा नहीं आया यार। एक काम करो, दुकान के तलाशी ले, चेक करा। के आओ तू सब? एसबीआई। एसबीआई ना जीजा यार, सीबीआई होता है। हाँ, सीबीआई। तलाशी ले दुकान के। साहब, हमरे दुकान में कुछ ना है बा। अरे, हमका खबर मिली है, समझे? चेक करा पूरा। अरे साहब, हम गरीब आदमी हई, कहाँ से? जीजा। गरीब आदमी है। और देख, ओ हो, इतना छोटी दुकान और कमाई इतना है? बोल, झूठ काहे बोलत रहे? साहब, गरीब आदमी, उ सब कपड़ा देखा था, फाट फूट पहिरे साहब। वो तो हम देखत हई, पकड़ेगा। हियाँ आओ। आवत है कि नहीं अब? ते ओके घूम के। झूठ काहे बोले थे? साहब, गलती होई है। देखा साहब, हम गरीब आदमी हैं, हम ई सब ना, हमका केउ देहे रहा रखे बिना, बस ऐसे ने। ए, क्या चाहिए? अरे साहब, चाय पिए यार। चल निकल हियाँ से। अरे साहब, चहिया पी लिया यही तो। कहो, ई हाथे के रेट है 500 रुपया। दीदी से बताए देब हम कि तो हाथ छोड़ दे। अबे वो एकदम से ना थाम ली, नहीं कि जिंदगी भर निभाओ। जी साहब। एक काम कर, चाय पियाओ इनका पहले। अरे वो टीना टप्पर रखे है साहब, आप सब परेशान करत हैं। चेक कर बोरी में। चेक कर लीन जीजा, कुछ ना बा। बस उहे है ना? हाँ, हाँ, ये इतना रहा। अरे साहब, बहुत जाला, मामूली आदमी है। देख ले साहब, ये सब हमारे हियाँ ग्राहक हैं परमानेंट, हम सब कुछ ना करी थे सब। मामूली आदमी के पास ये सब रहत है? ई साहब कहाँ रहा ने? या नहीं, सब रखे रहे ने। लेकिन साहब, ये पर फिंगर चेक कराओ जे के के है। हाँ, बिल्कुल चेक। चेक करावा जाए भाई, फिंगर के के है, एका पता लागे के चाही। फर्जी फंसावता हो का तुसे? फर्जी फंसाव दे हैं? हाँ। एक काम करी, हम पकड़ बताई हम। ए साहब, हमका काहे पकड़बे? हमरे चाचा वकील हैं, फंसा देब, जानता है कि नहीं? मतलब हमका फंसाए देबे तू? और का? पकड़ इनका, तुरंत पकड़, बताई। ए साहब, एकर लैब में जांच कराओ ले चल के। उ जांच तो होबे करे, पहले चल यहीं ले चल बताई। हम काहे जाबे, इनका लिया जा। चल। अरे साहब जी, ले जाब, कुछ ना करही। तै निकल पहले यहाँ से, निकल। अरे साहब, अब उनका ले जाता, उनके मेहररुआ थोड़ी चहिया बनाई दे, पी ले तो जा। चल दे। ए, तो संभर के रहे यहाँ। हाँ, साहब जी ले जा। अबहीं ना ले जाब। जाते जाते मेरी एक राय ले लो, जाते जाते मेरी एक राय ले लो। आगे तो बोल। चाय ले लो, चाय ले लो। शायरी हियाँ मार, चल। अरे साहब जी ले जा। कहत ही। कहा? घोड़वा एक वाला है, ले ले। भाग जे घोड़ा ले, घोड़ी ले ना बताओ भाई। तोरे वजह से देखते चला जाए।